चल भाई। हाँ, हाँ, चल, चल। चल, आज तो। ए झमरुआ, निकल बे। वाह, ओकर का फंसा देता? अरे, ओका फंस गया है। निकल साले, निकल। जानता है झबरू? हाँ। जानता है, हाँ। अब आज ना हाथी पकड़ा जाए, जौन बड़कई हाथी हुआ ना, जौने हत्ता दांत हुआ था। बहुत महंग बिकात है, एकदम करोड़पति बन जावा जेबे। चला, ये ससुर गाड़े फाड़ रहा था इनके। हे हनुमान जी, बचा लाए हैं सारे, मैं जंगलों में फंस गया यार, सारे हमको बुला लावा हाँ। का भरे? छटपटा ना, ये 100 मीटर है। शेरवा? हाँ, छटपटा नहीं चाही। वो कहाँ गवा सार? ये ला सारे, ओका पहिले नहीं, उ सार कहूँ बहन रोक रे। यार, कानी कहाँ चला गा सार, मिलत ना, अगर ओके पापा जान जाइए ना, तो अपन से खैर ना, निका जान लिया। हाँ अगर यार। कहूँ कुछ होई गा ओका तो। सार गड़ फट का फालतू लेके उबे भया हा तू। यार, इतना देर मिलत ना, कोनो जुगाड़ बताओ का सार, हेरे कोनो जुगाड़ बताओ। आइडिया, जान गए, ओके फाटत है ना? हाँ। शेर की आवाज लगाओ मोबाइल में, शेर की आवाज लगाओ भाई, उनके गांड फाटे। रुका, लगाओ तनी। बजाओ, बजाओ, शेर की आवाज बजाओ, सारे के गांड फाटता भाई चिल्लाए। अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया हो। वहाँ बैठा था, वहाँ बैठा था। उतर यार, उतर यार, नीचे उतर साले। कहाँ चला गए हैं भैया? उतार ले ही, अटक गई। जैसे चढ़ा है वैसे उतरा नीचे साले, ये ढंडो है, कहीं भंडे, उतर नीचे। कैसे उतरी हम? उतर ना पाए। उतर है यार। उतर जल्दी, उतर। उतर साले, हियाँ आओ। यही शिकार करता है। ए, कुल्हरी दे का साले, गांड फाटा थे का, कुल्हरी दे। एका ले लिया, और जब शेर और या कौनो चीज तोहे देखान, हाँ। तुरंत मारे खच। ठीक है? ठीक है। चला। खच, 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 खच। खच। साले नहीं के। ये का खच खच करे, अरे? कौन तो कहे जौन में खच खच करे जाया? अरे जानवर के कहीं मिले तो खच खच करे। बड़वा में कहा जाता है तू तो? का पोंड़ रे? पोंड़ का है? मारा वो कंटाम ना बहिर होइ जा बस साले, पिया कहा जा, पोंड़ का है रे? पोंड़ पोंड़ करता है। कुल्हरी उठाओ। रुआ है, रुआ, रुआ। फ्री फायर खेलता है यहाँ, मारा भी अगला साले, चल, चल हुआँ। ये क्या है? खुशबू। हाँ, खुशबू जाने थे, खुशबू जाने थे। अरे, मुझे मैया खड़ी है, तू उठा। अरे। उठा यार, पहले बैठा है, तू उठा पहले बताई, काहे कुकुआ उतरे थे? कौनो आदमखोर ना, यहाँ से गुजरा है। सही मा? हाँ। देखी हम तो यार। यार, हियाँ तो हमें कुछ देखात ना है ना, लेकिन होइ सकत ना, अब है ना, पादिन है वही गंधान हुए, और तू वही समझ ले हुआ। का साइंटिस्ट बनता है यार तू, एक तरह वैज्ञानिक बना जाता है, का पढ़े यहाँ? चला आगे। सच सुन के साइंटिस्ट के गांड बनी है। रुक जा, रुक जा, रुक जा। लाल बिंदी के दिखाती है कहूँ। यहीं कहूँ शेर झाड़ी में लुकान है। शाबाश, शाबाश झबरू, शाबाश। अरे। अगर पकड़ लीन जे ना, जानता लाइव आके टाइटल का डाला जे? जंगल के सुल्तान। तब बड़े बड़े नेता ही हैं, अवार्ड अवार्ड दिए हैं अपना सबका। चला पकड़ा, चला, आओ। भैया, भैया, कैसे शेरवा पकड़ा जाए? देखा, शेर पकड़े के तीन नियम है। अच्छा। पहिला नियम, एकदम ऐसे सांस रोक लेहा, जब तोरे सामने आई जे, एकदम ऐसे, ठीक? ठीक है। दूसरा नियम, पलक झपकाया ना, तू समझ जा, पलक झपके के ना चाही। और तीसरा नियम बताई, सबसे इम्पोर्टेंट, बहुत खतरनाक। जब देखा शेर एकदम हमला करे वाला है ना, का करे का पता है? दोनों जने मिलके इनका टांग के बाहर आगे। काहे हमको बाहर दे भाई? अरे भाई, हमका। अरे यार, जैसे तू इतना लंबा चौड़ा हा, शेर तंदुरुस्त है, तोका उठा के एके ताए भाव, जब तक वहाँ खान टाइम लगाए ना, हम दो जने झपट्टे तुरंत कुल्हरी उल्हरी ले ना, मारा खचार खचार, तुरंत बटोर बटोर के उनका पकड़ा, तब तक तू बचा रहा बा, समझा? समझ गया। चला। का भरे? का भरे? आइगा भैया। की आइगा? शेरवा। कहाँ बा आए? वाह। हैं? शेर ओर तो नहीं देखाता है यार हमें। गाड़ फट्टा है थारे। कहाँ देखाता है, कहाँ देखाता है? वह खड़ा है, वाह। अरे हथवा, हथवा बताऊ। बताऊ भी जाओ। वह खड़ा है। आओ देखी तो यार। अरे भैया, अबे आओ। चला आओ, कहा तई नहीं, यही डंडा वही कहीं बहन मारा तो भाग गया। ई के साले कोनो फर्के ना पड़ता है, खड़ा है मुंह बनाए के। साले पकड़ा। ये जाम रही है, मानिए ना। चल दिखाओ फिर कहाँ है। यही आए, यही आए। लाल टी के हैं, बताओ तो शेर आए हैं, पक्का है। हट साले नहीं के। रस्सी निकाल, रस्सी। रस्सी हम ना ले ही। के ले यार रसरिया? वाह, वही ले है। अभी मैं गाली नहीं दे सकता। ये खसुर हरदम ऐसे करे नहीं है। मन कहा माँ बहन बहिर ओहिर हो जा, रसरी निकाल रे। रसरी निकाल भी। ये पता है। देखा तारे कहूँ धरे हुए निकाला, ई पहाड़ हो गया है। या करे, आया, निकाल, निकाल। भाई, फंदा बनाओ, फंदा। फंदा बनाओ, तुरंत बहन निकाले, तुरंत धप पर नहीं मारा। कौन आ रे? कौन गाड़ी में आग लाग गया है? कौन आटे रे? हगा मुँह तो पार करे आ सारे तू। ए? ससुर नहीं के। साले नहीं के मनइवा का पकड़ता है, शेर पकड़े का हियाँ। शेर पकड़े आवा का? शेर पकड़े आवा भैया, हियाँ शेर और कहूँ हाँ जंगल में शेर पकड़ के लइ जाए का चिड़ियाघर में। शेर पकड़े आवा, हाँ? ये जंगल में गुखवा सियार न मिले, तू शेर आवा ये रे। यार, लेकिन ई साइंटिस्टवा हमरे साथे आवा है, मैप वैप में देखत है, पूरा देखात है जंगल में शेर है। ई साइंटिस्ट है? हाँ। ई साइंटिस्ट है, साइंटिस्ट के गान लागत है। ई का ले यार डिब्बा डुब्बी, ई साइंटिस्ट है या ससुर? हाँ, ई साइंटिस्ट आटे जानवर पकड़े वाला। इधर ये चला। एक बात बता देता हूँ। लागत है लखन के गाड़ी में घुसे का। वही सकत है यार, तबे सार कहूँ किया ना है। हड़कत उड़कत है यार वो तो। हाँ, बहुत हड़कत है सार, एक ही जंगलवा है लागत है। ओका सारे खुथवा के लइ चला पहले, जौन ऐसो कहे खड़ा हो जा, पकड़ रहा, भागा हियाँ से। हाँ? हाँ, आओ चला। देखते हैं, आओ। हाँ भैया, का कहत रहा? तू पहले बताओ, का करबा जानवर ले जाए के? चिड़ियाघर में ले जाए कहा है? मतलब तस्करी करत है, हाँ, जानवर के? नहीं भैया, तस्करी ना। भाग यहाँ से, निकल जल्दी, भाग, भाग जंगल में से हमरे। मोबाइल दे दिया। मोबाइल ये तो। भाग गए ससुर। अरे यार, एक ठी मशीनो मिल गए। ई कौन मूरत या हो खड़ी हो गया, इतनी लंबी चौड़ी? ई का ले है? हाँ? ई का वाले है? कुल्हरी है का? यहू लागत नहीं सबके साथे आवा है। यहू तक अरे भैया, छोड़ दिया। तू सारे उन्हन के साथे आवा ना? हाँ। भाग जल्दी, उठ जल्दी, उठ। भाग जल्दी, भाग। भैया, नहीं। भाग। अम्मी! अरे बचा ले! अरे!